तै सारे यहाँ कैसे रे? आ? जहाँ देखो तहाँ तै अपन डब्बा लिहे मौजूद रहत ही आजकल। पता नाहीं कान काहे बड़के बापा, जहाँ हमें 10 रुपए की उम्मीद देखात है ना, हमार डिब्बा वहीं पहुँच जात है। मेरे सारे नहीं कहे, 10 रुपया कैसे रे? एक बात बताई देई बड़के बप्पा, बड़की अम्मा हमें कम से कम 20 रुपया दिया है, अगर हम बताई देई कि बड़के बप्पा मोटरसाइकिलिया लेके गन्ना में गए हैं। बड़ा कमीना है। पुरबा, तू धरे छुट्टा पैसा हुआ तो का दे दियो। हमरे लगा कहाँ है, एको रुपया नाहीं हुई। जाने तो केवाईसी लगवावे के लिए दौरी थे इतना दिन से, लेकिन लाग नाहीं पावा। 4 आना लगे नाहीं है कि जहर खाई लेई। काकी, हम देई 4 आना। यस तेरे पैसा ना है, ऐसे कह दिन 4 आना जहर खाई लेई, तोरे 4 आना निकल आए। करे ठा वो। अच्छा हे ललका हे, एक काम करो ना, होइसी रोडवा धई के चलबो तो बड़ी देर होई जाई, बहुत दूर होई जाई। ऐसे मुर्दहिया में की गन्नों के बिचवा की ले लाओ निकल लिया जाए। हाँ जीजी।